रे सरवा, पनिया लेके आए ना रे? कहाँ गए रे, सुनात नाई ना? ला बाबू। ससुरऊ अपने मन खोई गया है। 1 घंटा से पानी मांगत ही, सुनात नाई तोरे। का बाबू, एक आखर कहा तबो लेके चला आए फट से, तबो बोला था। तू अपने मन खोई गया सरऊ एकदम, समझा? ला पिए। ले पकड़ लोटा। भैंसे कोर पानी डारे कि नाई, उन्हन खड़ी गई। हाँ बाबू, डार दे कब्बई। डारे कि नाई, झूठ बोलत है। डार दे कब्बई। जे चाय बनवाओ जल्दी से। जे का लगत है? कहो चिंटू। हाँ भैया। बुढ़वा बड़ा बिगड़ायल दिखात है। हाँ भैया। लड़कवा एक आखर कहे तुरंतै दौड़त बा भौंरा एस। ओकरे बादो फजीहत कइके धइ दियत भैया ओकर। ना जानता है भैया। हाँ। बुढ़वा पेंशन पावत है। पेंशन पावत है? और का? कौनो सर्विस करत रहा का? प्राइमरी स्कूल के मास्टर रहन। प्राइमरी के मास्टर रहन? और का? तबै इतना रोब दिखावत है, देखत त है, एकदम फजीहत कइके धइ दिए, तब लड़किया पीछे पीछे दौड़त बा उनकी। अरे तो रुपयो आवत बा तो रोबवत रहबै करे। नहीं, सही कहत है भाई जी। और रुपयो न रहा तो गन्हा जाते हैं। गन्हा कहत है भैया। हाँ। वह पेंशनिये ना होत ना तो पानी बिने मर जातन। नहीं, सही कहत है। पेंशनिये बिने लड़कवो उनके पीछे दौड़त बा। सही कहत है भाई, ये देखत है। का रे बे, चहिया लइके आए ना रे? सुनात नाई तोरे? ला बाबू, चहिया। का रे, का के घर में बैठ करत रहे हैं? अरे बाबू, बलावत है जल्दी से और फट से आवत है, तब बोलत है। बात तो सही है। हाँ, बलावत है, झट से आवत है। मेहरारू चाय बनो तो ओकर तू बैठ के मुँह लगता। ससुर की नाती नहीं के, वही घर में घुसरो रहत हरदम। पिया जल्दी जल्दी, जरत बाटे। घरे में बैठे रहबा और मेहरारू मुँह ताकत रहबा एकदम वैसे। आराम से आराम में मर जाबा, खाए भी जाए। ले पकड़ा गिलास, ले जा, जा देखा मेहरारू के मुँह।